बतावा, सबेर होइ गया, अबे ये महारानी पसर के उठी नाई। रोज के इनकर पेशा है, जाई हम जगावे तबे उठिहीं जवन हो। यहाँ देखा, इनके रचको लाज शरम बाटे, इतना घाम होइ गया, अबे तक पसरी हैं। कहो ए, ए, अरे कुछ तोहरे डर और बा कि नाई बहिनी? हाँ? ए! ये रात भर मच्छर सोवा ही ना। छोटकी, तोर आदत इतना खराब बा ना, हमें बहुत बेकार लागत, ये समझ लिए तई। अरे मोरी माई रे। तोका कुछ ख्याल बा कि नाई ख्याल बा, हाँ? का हुआ दीदी? सुबेरे उठ के हम गोरू बछड़ू करत है, दुआर घर बटोरे झारे, और तू अबे तक पसरी हऊ। ई कौनो नियम है का? हे दीदी, एक बात तुम्हें बोली, एक तो जब से ये वोट बीती बे ना, तब से लाइट काट देहे हैं, सोऊ में इतना दिक्कत होत बा, और इतना जोर गर्मी पड़त है कि बर्दाश्त नाहीं होत हमसे। देखो तो पूरा हमरे अमौरी निकरी है। अमौरी निकरी है दीदी के नाई मनई है, हम नाई मेहरारू है, हमें नाई निकरा बा। हमें गर्मियाँ न दीदी बर्दाश्त नाहीं होते, सही बताई हम, तही बेनवा डोलाव रही। गर्मियाँ हम और हम बेना सेना न डोलाई, चल के जौन हो खाना बना चूल्हा पे, गैस आज खतम बाटे। हम ना बनाउब, हम बता दे सवेरे सवेरे। कैसे ना बनाउब? नहीं, हम ना बनाउब, गैस भरवाई दे तब बनाउब, हमसे गर्मी एक तो बर्दाश्त नाहीं होत बा। अपनो बनाई लिया करे एक टाइम, दोनों टाइम हम एक झोंके रहा तू। तहार ना ई बोली बढ़ी जाती है, अब पता न तू केकरे चढ़ाए में चढ़त ही इतना। दीदी, अब कुछ ज्यादा बोलत हऊ तू, ठीक है? ज्यादा बोली थी? चढ़ जाता ही, चढ़ी तो ना तब ऐसे ना बोल तू। आदत तोहार देखत है बिल्कुल एकदम सही ना चलत है। बतावा, गैस चुका बा, तोहन चल के सुबेरे जौन कम से कम खाना बनाई ले तू, धुआं तो ना लागत। अब घाम हो जात, कहूँ मेरे धुआं लागत है। है दीदी, गैस ये भरवाए दे। हम गैस ना भरवाई, वैसे गैस भरवा देत रहे, हम ना भरवाई। हम जौन हो घामे घामे खटी मनई मजूर तोहन देखात है। तब हम चूल्हा बनाउब ना, हम सीधी बात बताते ही। अब इतना हाई लेबू, मेकअप घस लेबू, जाबू घरे में बैठबू, तो चूल्हा पे जाई दीदी बनवाई, तू ना बनौबू? अब हम एक बात बोली, बुरा लग जाए? नहीं, बोला। तू नहीं कर, तू का घस, तू ना है तू मेकअप? अरे तो हम घसी तो हमें टाइम मिला था, तोहरे जैसे ना में कि अब हम मेकअप कर ले तो हमरे मेकअप मिट्टी पड़ जाए, हम इतना कुल ना देखी। सवेरे सवेरे आज खोपड़ी खाए मार। उठबू कि ना उठबू? तू चला मारे नहीं जाए खाना बनवा, हम बनाई बनाई ना आज। हाँ, नेवता मिला बा पड़ोसे, जाब हम पूजा में। खाना को जुगाड़ बा? तब मो बनवत गया। खाना को जुगाड़ होए तब बोले होए। नाही होए, खाना जुगाड़ नाही ना, बफर नाही लाग बाटे। उ पारिवारिक पूजा हवई, पूजा में जाइक बा हमका। आजकल कहूँ से नेवता नाही आवत, केहू कह दे, "आज बहिनी हमरी यहाँ खाए के नेवता पूरा परिवार।" तू तो ऐसन बोलत हो जैसे कुकुर भाई नेवता कतौ पूड़ी उड़ी रहता, चट्टे जाए छेक लेत है ना, वैसे तो मुँह बनाई के बोले, "दीदी, उहे खाना उना के बा, तो जा चाबे बिन जाबू का?" ऐसे जिन बोला कर यार दीदी, हमेशा जना हमारी इज्जत ही ना आई बा। इज्जत करे लायक करतब करा, ठीक बा? तब इज्जत पउबू। इतने गर्मी में हमसे कुछ होत होत नहीं, एकदम आप मूड़ पिरता, ऐसे मुड़वे दबा। हट तो यार, तोहरे शरम ना आवत या बड़ी जेठानी से तू मूड़ दबवावत हऊ। बारे बित्तर खटत हम हई, हमका दबवावे के चाही। ई चदरा धरा, चला उठा। तह लगा दिया बा, उहू भी ना चल लाबू। नहीं, तू चला पहले खाना बनवा, देखा तो घाम होत बा। इही में बिलार फिलार हक के चली जाए। हाँ, बिलार हक के चली जाए, तो हम कई लेबे का, ठीक बा? बाद में चिल्लाओ जी। न चिल्लाब, हम कपड़ा चौपतत है, तू जा, जा चाय बनाओ, पहले बताई। अरे राम रे, जिंदगी दो दो लड़कियां हमार वैसे पड़ा हैं, कम से कम चाय तो उन्हन के बनाई दे देवा करा। चाहिए तो बनाई लिया करा सबेर में, सबेर में। नहीं, तू ऐसन कइला, या तो तू घरे में करा, या तो बाहरे करा। तू जाए के बाहरे बाहरे काम करा, घरे में हम कई लेबई, हम चूल्हा पे खाना बनाई लेबई, ठीक बा? एक तो भतार इनका 1 रुपया कमाई देत रहन, पता न केतना घमंड इनके इतना चढ़ा बाटे। कैसे तू बोल दू ना कमाई देते? नहीं, मार जुबनिया हिच ला, बोल दे हिच ला। अति कह दे हऊ एकदम से। उठ के चली जाऊ, बस इतना ही कहा तो है। हाँ, जा। नहीं, दुइये दिन हम फरिया दे तू कैसन बाऊ। आ जाए सवेरे सवेरे हर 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 करे। एक तो गरमत बा, ऊपर से रात भर लाइट नाहीं रहत है, आवत रहत है, जात रहत है, आवत रहत है, जात रहत है। नौटंकी कई देव एकदम लाइटिया। गइन का सो जाए तो फिर नींद लागत बा। बुलावा ही नहीं लागे दोबारा। आए आइबू कुही मरि गऊ। दू दू लड़कियन टिफिन तैयार करे के बा। एकदम बेहदा होइ गया हऊ, बेहदा। केतनो कहे जा, तोहरे शरम ना आए। आवत ही। बेहदा होइ गया यार, एकदम दिमाग खराब। अब चला चूल्हा पे खाना बनवा, हम ना बनाबो, वहाँ चक्कर खा के गिर जाब ना, खुदे बनाई है। अनका लड़के के जना ठीका ले है, चलिए ने बने बने खियाई। पूरी दुनिया देखत है, एकदम गर्मी से ग्रस्त हो चला जात, इतनी गंदी गर्मी पड़त है। ये गैस नाहीं भरवा पावत हन कि हाँ चला, और चूल्हा फूल्हा बाहरे उठा के लइके आवा, बाहर में बन बुन जाए। एकदम निर्दयी होइ गइन, अपनो जइहीं ने, इन्हें गर्मी का पता चले कि हाँ, हमरे घर में बा। खाली कचर कचर करे चली आई, वहाँ कुछ बोल दे, फट से मुँह गप्पा फूल जाए। जाए भैया, बिना मतलब कोई झगड़ा फगड़ा फान ले ते और तब जौन तनी मनी हाथ साथ बटावत हिन तो उहो न बटइहीं। जाए तो बोलिन न, हम न करब ता। एक तो इतना गरमत बा, दिमाग खराब होइ दे। कहाँ गइन हमें बोलाइ के? एक तो सबेरे सबेरे नींद आवत है, हाँ, पर कहीं, "अरे उठबू, उठबू", इनकर दू ठो लड़की अपन बनाई खाई नाहीं पावत है, ना बनाई पावत ही वो। अम्मा, देखी ये कहाँ हैं। अपनो बोलाइ का जनी कहाँ चली गई। दीदी, फ्री के जांगर पाए हैं नहीं है। यह देखा, खाली गैस रखिन, खाली देखा ही भी नहीं, भरवाई नहीं पावत है नहीं है। ए दीदी, एक तो इतनी गर्मी में चूल्हा झांकत के डर लागत बा हमरे। अरे मोरी माई रे, ऐसा लागत चूल्हा के लगा से आँच निकलता। का हो, चहिया बना? चुप रहा यार दीदी, चहिया बना, चहिया बना। तो यहीं बैठा रच के। हाँ, बैठा थी, यही बतावा। अरे मोरी माई रे, पेट तोहर झरता। जवानी में भाई, अरे मार करत यहू बुढ़ाई में तोहर का दशा है, तोहर जांगर गिदखौआ खाए बा का? पेट झरता यार दीदी, पेट का झरत है। बताए। रात से पेट इतना झरता है ना कि पूछा मत। दवाई लिया, एक दो खुराक दे दे तू, खिचड़ी बना के दे तू, हम खाई के सोच दवाई है। खिचड़ी तू अपना बनाई ला, खाई ला, माने के लड़कन के हमरा टिफिन चाहे, समझू कि ना, जाके पराठा सब्जी बनावा। तोहार ई रोज रोज के नाटक है, जब खाना बनवे के टाइम होता तब तोहार ये नकल चालू हो जात है, और जब खाए के रहत उठ जाबू फटाक से। अब तोहें कैसे समझाई हम? तू समझावा जिन, जाके चूल्हा में लगा। और जाने पड़ोसे देखला, मेहरारू हईन, दुलहिन हईन, देवरान जेठान सबके आई हईन, नहाई धोई, सबेरे जाए के अबके तक सब किहाँ जा देखा, चाय बन गयो है, आधा खाना बन गयो है। चाय बन गयो, आधा खाना बन गयो, तो हम का करी? चली सबके यहाँ जा, तब कुछ खाई पी के चली आवा। ई ना, गैसिया त आज खतम बा, तोहार रोज के नौटंकी यही है बा। नाही, अब गैस भरवाए तब बनाउब, इतनी गर्मी बिल्कुल बर्दाश्त नाही हो, पूरा फुट फुट दाना निकरी आए हमरे पीठी में। दाना निकरी आए बाटे। कल भतारे के जाए कमाए, जवन हउवे दे तोहे पाउडर वाउडर लिया के लगावा खूब, अमहौरी ठिकाए जाए। नाय देत हन, एक नाते तोरे बड़ी बोली आवा, देत रहते न, बोल के जस निकल जाते तो पता ही चलता ही। बोलब ना, आज के डेट में केकर के खर्चा चलावत है इतने महंगाई में। महंगाई में खर्चा के चलावत? हमारे ऐसे बा जौन अभी तक तोहार खर्चा देखा चली आवत है। तब का करी हम? तो का करबू? तो हम जाई फ्री में खियाई तोहे बैठाई के? जाई हम कमाई? नहीं कहा तो हम ही चली जाई ईंटा गरा करी। मनबढ़ हो गया है वो कुछ नहीं। मनबढ़ हो गया। गैस भरा दी, खाना बनौबू? हाँ। पक्का? पक्का, पक्का। अच्छा। जा, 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 जा। ठीक बा। सुना, पहले हमार बतिया सुन ला। हाँ। इतना खुश हो जरूरत नहीं बा। जाए का चूल्हो बनैले, हम जाती गैसी भरवा देते, जाती हम पड़ोसी केहू बोला लिए। फिर घुमा फिर एक चूल्हा पे आई गऊ है। मतलब तू चूल्हा पे नहीं बनवे चाहत हऊ ना? कौनो बात ना, जाते हम नहा धोए खाना बनाई लेबै, और गैस जौन हो गई संझल भरवाए देब, और संझा सबेरे अब दोनों टाइम तू खाना बनौबू। अब देखी तोहार नौटंकी। अगर अब ना खाना बना ना, तब तोहरे माई बाबू के लगे फोन करब। देवर से हमार मोट बुद्धि के बटबई किया, लेकिन ओसी मोट बुद्धि के तू निसरी जाऊ। मोट बुद्धि जिन बोला करा, जानू न्याय। नगद के पाई गयो, तोरे बड़ी बोली आवत बा, मोट बुद्धि, मोट बुद्धि करत रहत हूँ। चला भैया, कैसो मान त गइन कि हाँ, चूल्हा पे चलते खाना बनवाई। दुनिया भर के मुष्टी फुष्टी ही बाइन ही है। चला मानू तब। का तोहे लागत है, गैसिया भर के आई जाए त का हम तैयार हो जाब का? कौनो न कौनो नौटंकी करके त हम बचबई करब खाना पीना बनवई से। भैया, इतने गर्मी में हमें बर्दाश्त ना बा कि हम कुछ कई पाई। वहाँ रात रे हमार मम्मी बने बने खियावत रही है, यहाँ इन्हें हमेशा दादा रेसी करत हिन। आवा लेके, हम जात हई नहाए। जाए दे का नहाई, नहाई थे त और गरमाई लागत है। हम जात हई नहाए, जाए गोबर पाथ ले आऊ। सही बात है, एकदम अखिया में गड़ाए रहत हिन। हाँ, ठीक बा। हल्दी से उठ के आवा, जाए गोबर पाथा, हम जाती नहा धोए खाना बनाई, लड़कन के लेट होता। ठीक बा, तू बनवा, हम जात ही। जिसका पाथा बना, पता ही चल जाए। आई में how how करे ही। आई हाड़े गोबर पाथने आवा, काजनी कहाँ गोबर लिया के धरे, दूसरे के हम पाथे ना जब, सीधी बात। जात ही ना अधिया पाथा ही ने, देना है का लागत, हमहू चली गाँव गाँव घूमी के आएन कि नहीं है। पाथे को जाए, अपन पाथ पूथ के लेके आवे। हमहू जात है बाथरूम में, एक तो पेट पिरात बा। देखात त नहीं है यार, पेटवा के नौटंकी करत कहीं बड़ा अजीब सा लागत है। जा बहाना कर कि लैट्रिन में 4 घंटा बैठा रहा, गन्हात है इतना वैसे ही। दिखाए ने कौनो वाले, कौनो बात नहीं, जाते हुए पिछवारे चुपचाप बैठा बाल्टी लेके, जब उन्हें देखा घुस जा बाथरूम में। अढ़ाई चल दे हैं, हम आवत ही, हम आवत ही, ले अब हम आवत ही, अगोरत रह तू हमें। एक जब देखा हमरे ऊपर धौंस जमाए रहत हैं, लैट्रिन के बहाना करत करत मूड़ पिराई लागत है, वहीं में जा 4 घंटा आप करत रहा छी। एक हमरे घर में तो वैसे ही हम जाओ बनाओ बनाओ ने। का हमें पिछवारे आके देखत हईन का? अरे वाह, इहू नाय हउआ बहात बरी मरी राम रे। हे भगवान, बोलाए लेता काहे एकदम झौंस नहीं आवत है मनइयन के। अरे जिये देता, हमें लागत है कि मौत होए से पहले ही तो उन्हें मौत दे देबा हमें सबके। एकदम गर्मी से भूज नहीं आवत है, ना बाहरे निकले के मन करता कुछ ना कुछ। और ऊपर से हमार जेठान बे, चल चूल्हा बनवे, आए बतावे। काउ कही, केहू के मन में दया ना आवे, न भगवान तोहरे मन में, न हमरे जेठानी के। ए, कम से कम हवा थोड़ा मोड़ा झुरझुराई देता। खैर छोड़ा, का करबा जाए, तोहू मजबूर है भगवान, अब एमे तोहरो गलती नहीं आइबे। गर्मी से एकदम मूड पिराए लगा बा। हे भाई, ये तो भी आजकल सॉन्गवा बड़ा ट्रेंड में चलता, दिखात नाई बे। दिखाई ना भाई, नहीं तो बवाल हो जाए, जेठनिया हमार बवाल करे देखे के बाद। अरे वाह, आजकल ई गाना बहुत ज्यादा ट्रेंड में चलते, फिर चलते इस रील बनाई ली। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। हाय रे गरमिया छोड़ाई देला पानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, चुए मोर जवानी राजा, चुए मोर जवानी राजा, चुए मोर जवानी। हाय रे गरमिया छो। पिटाई के तहार पेट? हाँ? हाँ? बहुत तोहार जवानी उछाल मारत या? का बे दीदी? कुछ लाज शरम तोरे बाकी नहीं रे? हाँ? का कह दे है अब? का कह दी है, यहाँ आई है, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, बतावे रान पड़ोस खेते में काम करत, यहाँ रचको शरम बा कि नहीं? कहाँ के बा दीदी? खाना बनवा क्या, तहार पेट पिरात रहा, मूड़ पिरात रहा, अब पेट मूड़ ठिकाई गया तो है जौन हो इंस्टाग्राम चलावे बिना। इंस्टाग्राम ना चलावत रहे तो ऐसे देखत रहे, बाथरूम में क्यों बैठा भी ना ते। गोबर पथाई गया? दीदी हो देखा, हम पहली बात गाँव में हम ना जाब गोबर फोबर पाथे। गोबर पाथे ना जाबू, खाना बनवे गए, हम बताओ, हमारा आधा खाना बन गया, तो यहाँ आके संडासे के बहाना बाल्टी थाई देहू, यहाँ आओ बैठ, यहाँ जौन हो टिपटिपावत हो मोबाइल। चला संडासे बाद में जा, पहले चला खाई दवाई खाई ली खाना। खाना तो है कुछ ना देबई, तो है तो झोंक दे से निकुर जातू तब आओ, कुकुर के ताऊ के। पछतात है तो जैसे देवरानी थोबड़ा देख के सबेरे ही हम। रोज रोज के आदत पड़ गई बही, कनी हो गया है एकदम रे तई। ये माई बाबू तार सिखाए रहन जाऊ जेठानी संगे ऐसे करू। हे देखा माई बाबू भी जिन जावा करा जानू नहीं आए। नहीं, खाई ले जाबू तू। खाए तो लेन जाबई। जब रही होती बूढ़ा ना पता लागत तोहार। हाँ। जौन जौन निर्गत हमार करत रही मर गई उनकर बन गया। और अगर उनके पाले पड़ी हो तो एक दिन हम सुधार देती। हाँ तो उन्हीं जगह तू जगावत हो हमरे ऊपर। नहीं तो हम बैठा खियाइब, हम तोहर नौकरानी देखात हई। बैठा खियाइब। अब काले तोहे अलग करब अब हमार तोहर चले ना एक में। नाही दीदी, अलगे अलगे ना हो, गर्मी में बिताई दे तू, तब अलगे हो तो। भतारे के जांगर गिद्ध खउआ खाई ले गवा, तोहरो गिद्ध खउआ खाई ले गवा बा। वो भी यही तो उसी दोनों जने से। अच्छा, अच्छा, सुनो, सुनो, सुनो। हम ना सुनब, तोहार शकल देखे में पाप परत। यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। हम आइब ना, बोल जौन बोले कोई। अच्छा, हथवा दे, उठ ले हम। नहीं, मैं जरूरत नहीं, हथवा देबी ना। ढीठ है। तोहे छुआ पाप लागत है। अरे रुक, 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 रुक। अरे, माटी इतना लग गई। हम का कहत है, अलगी का करे करबू, इतनी गर्मी में आखिर परेशान हो जाबू, त एक में रह ले बाबू। अब करब ना हम, बेटा। का करबो? अब आराम बा, थोड़ा दिक्कत तो ना, कम बा अब। पता न कौने भतारे से आइल हो, ये बतियात हो, भतारे गाना सुनात हो इंस्टाग्राम पे, तोहार कुछ पता चलत ही, हमें लागत तू रहबू ना, अरे, भाग जाबू नाक कटाई के। अरे नहीं, नहीं, हम सही सही बताई, ओथा पे ना इंस्टाग्राम पे रील बहुत ट्रेंड में चलता, जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, चुए मोर जवानी राजा। हमार चले में ताई मुगली तोरे मोहना में भर दी, शरम ना आया कुकुरे के, लाज शरम धोए के एकदम पियल एकदम बेहदा हो गई हो तू। अच्छा चलो ठीक बा, हम चलते हैं। हम हाथ जोड़ते हैं भैया, तुहूँ से तोहरे भतारे से, आज के माता रिश्ता खत्म, तू आपन देखा, हम आपन देखा, बस वही है। ए दीदी, नाही यार, ऐसे जिन करा। ए, ए दीदी, ए भाई, अलगे हो जाए, बड़ी बवाल हो जाए, हम अकेले भुजाब गर्मी में। चलते भाई, कइनो कैसे न कैसे नहीं मनावे के पड़े, पर बड़ी ढीठ पे जल्दी मानत तो है ही नहीं। ले फोन तोहरे चक्कर में पकड़ाई गए ना, चुए मोर जवानी। अब चुए का जवानी छोड़ा, पसीना चुए हमें रसोइया में। दीदी! बतावा, ये एकदम छहर बादई है, एकरे रचको लाज शरम बाटे। हम दिन भर नौकरे के नाई, भैंसी बरधा के नाई खटत है, और ये जाए के उहाँ चुए मोर जवानी, चुए मोर जवानी। आई बतावा, आज पड़ोसिया उहीं खेत निरावत हिया, सुने उहो काउ कहे, हम तो उबि गए हैं इनके संगे, अब हमार लागे ना, ना हम रहबे करब। एक मेहरारू रातिन कहा करत हिन, लेकिन एकरे त रचको शरमई ना आई न, काउ कहा करे हमार। जब देखा तब जवन हउवे, एक एक अइसन अइसन बात बोलत रहे, अइसन अइसन इंस्टाग्राम चलावत रहे। हे दीदी। अरे हट जा तू हमरे लगे से तू। हे दीदी। कुकुर के ताऊ के। सुनो, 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 तू यार बिना मतलब भड़कत हू, कुछ भी कह ले तू बड़वार बहिन। अरे तू रहे दे हमार पैर छुए, ठीक बा? वहीं जाके अपने माई बाबू दबावा, अब तू जा नहिरे तहार ठेकान लागे। अच्छा कुल छोड़ा, अब गुस्सा करब अच्छी बात नहीं, हम दुनो जने मिल के काम करबे गर्मी में। नाही, तू रहे दे मिल के, हम अकेले ही कइ लेब, ठीक बा? नहीं। हम बिना दहेज के तोहे बियाह के लइके आए कि चला जाए दे, जवन हउवे गरीब घर के लड़की बाटे, ले चला, ओकरे अंदर इतना संस्कार रहे, हमार हाथ बटाए, लेकिन तू हमें ना मारू एकदम तोड़ दू। चला, अब कहत त है ना, अब करवाऊ संगे संगे, बताओ का करई बा, बताओ। जाए के खाना बनवा, आधा खाना बनाई, जाए के खाना बनवा। चलो ठीक बा, हम जाते खाना बनवा, ठीक? हाँ, जा बनवा खाना। खुश? हाँ, खुश है, जा। अब बाद में फिर बड़बड़ बड़बड़ नहीं ना बड़बड़ा, तू जा पहले लाइन पे लगा, बताई तो है, उठा यहाँ से, जा हटा हमरे आँखी सामने से। तो कहू जिन की सब्जी में नमक ज्यादा पड़ गया और वो पड़ गया। तो वही कहे, तू जा हटा, बनाऊ तू ही खाऊ, हमें तोर खाना ना खाई, ठीक बा? तब हम घिउरा जिन, करेरा जिन करा हमें। तब के बिना बनाई हम? तो अरे तू खाबू तोहर भरे ना। नहीं। अबे तोहे दवाई खाए के लेट होत रहा ना। नहीं, तब सब जने खाई हैं। ठीक। तू उठा जा पहले, हटा हमरे आँखी सामने से। ठीक ने? हम सोचे, हम अब हमार वो टेंशन में बोला जिन, ठीक बा, तू जा हटा। पहले हाँ बोला तब जा। हाँ, जो हट। पक्का ना? हाँ, पक्का जो। ठीक बा, हम जाते बनाओ। तो हूँ आज आटा उटा साना है। तू हमार माई हऊ, जवन कहबू हम ओका करी, अउ हम जवन कही उ तू जिन करा। कुकुर की यही त, आई बतावा इनका कैसे नैहरे में ठेकान लागत रहा, हमें लागत रहा एकर महतरिये बपवा जानबूझ के बियाहवा कइ देन अपन जीव छोड़ावे के नाते। हम तो सोचे भई गरीब घर के लड़की बा, ले चलते अपने घरे सहूर करतब सीखई होए, कम से कम सास ससुर ना आई हन, उ घरे में करे, हम बाहरे करबई। लेकिन ये तो आपन जात चिन्हा दिन हम कैसन है। इनके हाथे तो पानी नाई पी सके, तो खाना खाब बहुत दूर बा। फोन करब देवर के, अइहीं आपन चाहे लिया के जाए, चाहे अलगे कई के रहें, भैया हमसे कौनो मतलब नाई है। जब परिवार एक में चलत तो चलाइत, ये एक में न चले लाए हैं, न चलावे लाए हैं। हमहू अपने माथे बोझा हटाई बस।